सब बिटखोर बिटखोर ऐसे जौन है छितराइ दे हैं और सोझावे के दफी हम चौपरती सब। बड़ी सरियारी खइया, और जो है कपड़ा ना रखी तो रखी ना जाए। अरे सही बात है, तू ही न रखत ही। नहीं। तू जब नाई रही तब जौन है हम लोग कपड़ा उपड़ा रखते ही नहीं रहन। ए, रखत रहे, जब से हम आए तब से तो नहीं देखी था कि रखी हुए को कपड़ा। अरे हम तो पहिरतौ नाई हन, रखे छोड़ो। दई दी थे तो पहिर लेती हो। नहीं, वैसे घूमित घरम। अरे कुछ कहवाओ ना, अब जौन है, अब हम का बताई? हमार आँख दीदा फूट रही। हाँ, तो हमार शादी होई गवा। अरे तोहार तो भवा तोन भवे कीन। अच्छा। अपने दफी हम बहुत जौन है, बहुत। तैयारी नहीं रहे हो। अरे यार, कुछ कहवाओ ना अब। जौन है ये, का कही? सुझाव अब जौन है कि खीस ना काढ़ो, हाथ बांधे खड़ी ना रहो। अरे चाह पिया, अपना तो पी खाई लिहियो। का पिए? चाह। अरे, चाह पिए जात ही। हम पी खाई लीन, हमार पियब खाब बहुत ये निहारत ही। जो कहूँ इनके कमायवा खाइत हो तब और। हैं? No, sir. अब बक्कुल ना फूटी। तो कोई दूसरा कमायवा खात ही हो? अरे अब ना कहो। हम नाई पैदा कीन है, तो उनका कमायवा खाइत है। तो तू ही तो कहा थी कि तोहर कमायवा नहीं खाइत है। नहीं, तू अपने यहाँ लेके आए हो है ना? तो अपने यहाँ लायो रहा। तू हमें कही है रे? तो तू हमें कही है। यार, वो देखो। भली रहा जेठानी जो रखा है पर पानी। हाँ, बढ़िया तू। अरे भाई, अब ना कहो। ई कौने किताब में लिखा है बच्चा? पुरखा लोग कहत रहे। तोरे पुरखा रहे? नहीं। अरे, तो हम देखा नहीं। तब हम नहीं देखें, तू देखियो। अरे, तब वही कहा। पुरखा तो हमरे रहे। जौन एक एक ठो की, जौन है, जहाँ जौनी वो गल्ली निकर पड़े, फूले बरसत रहा। हाँ। अतना फुलवा कहाँ बैठाए रही हो? तोहरे जौन है बगीवा में, हुआँ नैहरवा के रे। हमरे यहाँ तो बहुत फूल है। तो वही हमहूँ बैठाए रहन चार पेड़। हमार जन्मे करम नहीं भा रहा। तो तोहरे बिना जन्मे करम के तू बैठाए रही हो? हाँ? माँ सब्जी जरी जा। ई जा डारे रे सब्जिया। अरे वो देखो, सब जार भूज भैया या। अरे गैस फालतू, भिंडी फालतू। कब से नहात हो? और नहात हो। सब यार वार भैया। चली देखी हमसे का मतलब। छीछा लिया था। अरे वो देखो। या हुड़ार खड़ा के दीनी बिटिया में यहाँ। अरे, जौनी वर ताको, तौनी वर सब निहाले है घर मा। या जरिका तुहा नहीं बिलगन। अब बोल ही। अरे, कुछ कहवाओ ना, अब हम जाई थे छोटकी खिया। अरे छोटकी खिया जाओ ना, बड़की खिया जाओ, लेकिन अब कपड़ा बदल के तब आए घर के अंदर। ई का है? वो दे मुँह में जोर जोर बतवाई है, का जानी कहता है, का है? तू जांच करत मिली हो? का है? अरे कहूँ कोई करे कुछ उठा ना गजा है? तब ना मुँह में जोर जोर बतवात हो। अरे अब ना कहो। सिंहासन चढ़ी खड़ी है, हुआँ तरकारी जरिगा तो नाई देखात है, हियाँ बाजा बजावे के बड़ा ऊ है। अब हम जाइत है, ये झाँकत ही, झाँके दो भैया इनका। तू लोग जौन है चैनल सब्सक्राइब करो, देखो, अब बताओ वैसे बनावा जाए।